कैसे रहा हो, एमा बारिश होत रही? छाता लगा के रही भाई। हाँ, तो यार बहुत नुकसान होइ गया, का करबे, छवउबे? छवाओ भैया, प्रधान चिरकुट तो देबे न करिए, कॉलोनी निपोरा। अरे जाए दे यार, प्रधान अब कुछ भी होए, अब अपने गाँव के जान ले बढ़िया है। कौन बढ़िया ना, बढ़िया ना घटिया है, समझे? चुप रहा यार, उल्टा जिन बोला। उल्टा बोला, वोट मांगे क होई ना, जौन जौन तेल लगइहैं ना, वो जाना उनसे केउ नीक हइये नहीं बा। और कॉलोनी मांगे जा, तो कहिहैं मिल जाए, मिल जाए। देखा था छान अब के उड़ गए, एक के झोंका मारिस। चुप रहा, मुँह ना बंद करे रहा, ना जौन मिलवइया है वो ना मिले। दे तो उनके माछी, समझे? चुप रहा यार, पीछे देखत है। ओए, रुका। अरे, तोहन के बोलावत है। सुनात ना है का? बाहिर है का? अच्छा, हम सोचे दूसरे के बोलावत है का? नहीं, और केउ है दूसर के? तब तो रात में पूरा आम बीन लइ गया है, वहीं आया बिना है, और देखत खसका जाता है बोला। के बिन ली बतावता? सबेरे हम 11 बजे सोए के उठे, बात करता। हम आमे में चक्कर में ना रहे। नहीं, हमका ना पता लगा है। डाउन डार गिरे रहे, वो सब आम तोड़ ले गया, बिनु ले गया। ए, एक बात सोच समझ के बोले, बताइ देत ही। नहीं, चल के देख ले हमरे घरे, अगर एक्को आम पाई जाए तो बताया। आए बाटे हियाँ, बिना देखे बोला ना करा। देखिन के बोलत है, का करे तू हमरे मक्तिरा आया तू, ये बताओ, का करे भाई आया तू? अरे यार भाई, हमारे कहे चली जोन अटे बगिया घूम आई, का पता है का ठे पेड़े गिरा होए, देखे आई। वहाँ पेड़े गिरा होए, हियाँ तो पेड़ है। अरे हमार नाई ना, और केहू के तो बा। हाँ, वो उठा ले जी सब आम तोड़ के, जेके गिरा होए फिर। एक बात बताई, ढेर के छनछना ना, बिना देखे ताके बोला ना करा, बता देत ही। अरे और तोहरे आमे बिना हम सब मरत जरत ना है। मरत जरत था, तब आया हमरे पेड़ों के लगा, ठीक है ना? एक काम करा, चल के देख ले घरे, अगर एक्को आम पाई जाए, सब आमा उठा लाया, तोका तो ओसे ज्यादा दुगना दामो दे। हाँ। अगर ना पाया, तो पूरा पेड़े का आम हिलाए ले, आए? हाँ, लइ गए बे, भुसौली मूंद देबे, पाल डाल देबे, पक्का खाए बिना। अरे बे, कुल देख ले चल के। हाँ, कुल देख ले। हमका वो चटकीला भौजी बतावत रही। हाँ, वो बड़ी नीक है। सबेरे जो ना चिरई ना बोली रहे, तबे उठ के पहले जो ना बगिये में मिलत है। तोहरी खान। तोहरी खान। हम तो जो ना तो ऐसे खाए खोद ना बे, खरीद के लाए लेत, इतना भगवान देहे हैं। तो खरीद के लाए ले ना, का करे आवत है, पेड़ में देखा गिरा है कि ना गिरा है कि नहीं। अरे हम पे ई ना देखे आई कि गिरा है कि ना गिरा है। बता, बता, हम तोहरे आमे बिना मरत जरत ना है ना। तो का करे तू उबे कर हमरे पेड़ों में जब मरत जरत ना है तो? अरे यार, ई रास्ता है, आवत जात है यार। ई रास्ता है, ई रास्ता हाँ, है। बना ना बा। ई हाईवे खुला है? हाईवे ना बा, मनई का तो वहाँ है की? मनई कुल की जात है। मनई कुल की जात है। हम जो न का है, वही कहीं चला गए हैं। बहुत चला यहाँ, ऐसा था। हाँ, चोरी करे, ऊपर से पसीना चोरी देखा होता। हाँ, चोरी का चोराई तो है, का चोराई? अरे, हम वो चोराई ना लग गया है। कब देखा है? बता देते, होश से हो जाए, उम्र के लिहाज करते, नहीं चाप के मार डाउबी कोनो दिन। चला जाना बस, सही कह दे फिर मैं तो का। अबे आया आम बिने, ऊपर से डर्राता हूँ वहाँ। का हो भगत, का हम सुनत हई हो? का सुने प्रधान जी? एका लौंडे कहत है, आम हमरे के तोड़ लइ गया तू। तोड़ ना प्रधान जी, बिन। अच्छा, बिन लइ गया। हाँ। हाँ, कहत रहे रतिया में बिने ने। देखे है तू? देखे ना, हमका चटकीला भौजी बतावत रही। देखा, केहू के कहे से केहू के जो ना ऊपर उंगली ना उठावा करा, समझत है कि नहीं? लेकिन प्रधान जी, ये दोबारा गए फिर पेड़ के नीचे हमरे मिले ना। अरे दोबारा मान ले गवे रहन हुए। अरे प्रधान जी, हम बिने ना करे, केवल ओकी जोन अटे से रास्ता बना रहन, पार होत रहे बस। हम करे देखे जमुनिया पाक होए, तो का दू जामुन चीखी मिठात गया कि ना? और तू जो ना पूरे गांव ढिंढोरा पीट दे। अरे यार प्रधान जी, ओकी रास्ता बा हमरे में की जंगल है पूरा, ओकी कौन रास्ता है जो ज्यादा रास्ता करे? अरे बतावत तो आज जामुन बिने का रहे। जामुन अबे कहाँ पाक गया है? बिना बारिश भए जामुन पाकत है? अरे बारिश भए 3-4 दिन होइ गवा, समझत है कि ना? अबे कलौ भए रही से। हाँ, तो अबे तुरंते ना पाक गया गप्प से रसगुल्ला। देखा, अनाप शनाप ना केहू के ऊपर इल्जाम लगाए, बता दे, हमसे बुरा केहू होए ना भगत। बता दे। हाँ, वो तो जानता है, पर एक साइड लेबे करबे तू। हमार साइड वाली बात नाहीं ना यार, अबे लौंडे के देखा बियाह नाहीं भवा है। आज तू ऐसे आमे के चोरी लगावत है, कल के केहू और के ढोक चोरी लगाए, ओकर इज्जत के साथे खिलवाड़ होत है कि नाहीं? जे अइहें देखवार, पता चल गया चोर आ लड़किया, बियाह शादी होए। हाँ, तो सीधा बता देते कि हम ना बिने, का करे ऐंठत रहने। तो तू ऐंठत रहे? अरे प्रधान जी, उल्टा सीधा बोलिए, का होए? आँख ना मारा, ठीक है ना, वो मेहरारू ना बनता है जो आँख मारता है प्रधान का। तो हमका आँख मारता? ये बकता ही रहा तो उल्टा सीधा प्रधान। हाँ, हम देखत ना है क्या? बहुत देखाता है तोहका। प्रधान जी, इनका समझाए दे, आज के बाद हमका कुछ कहिहैं। हाँ, हम समझा देते, अब तू जा, ठीक ठाक रख, तो पेड़े पूड़े करे जावा ना करा आनी पानी, समझे ठाक ना? आज के बाद ना जा प्रधान जी, वैसे हम ना जाए। हाँ, तुम ना जाबे तो हम आज बाद कहबो न करबो। सही है कि नहीं प्रधान जी? हाँ, ठीक है, आप काम करा और देश दुनिया की चाल में ना पड़ा करा। ठीक है प्रधान जी। का भुल्लू? हाँ भैया। तो भौना मुड़िया ही का? हाँ यार। बतावा यार, तोरी ये मड़ही यह रह गया, लेकिन प्रधान की कॉलोनी ना दे पावत है। अब का करी भाई, का तो रहे, कबो देबे ना करते। अरे तो का जेबी में धरे का, कबो देबे ना करते। अरे तो यार, 2-3 साल से कहत तो वही हमारे मतलब आए ना। दुनिया आदमी के दे देने यार, तुहिन के ना देत है। अब की यहीं ऑटो ले देवाओ उनका हम। कैसे रहा हो एमा बारिश होत रही? छाता लगा के रही भाई। हाँ, तो यार बहुत नुकसान हो गया, का करबे, छवाउबे? छवाओ भैया, प्रधान चिरकुट तो अहाँ देबे न करिए, कॉलोनी निपोरा। अरे जाए दे यार, प्रधान अब कुछ भी होए, अब अपने गाँव के जान ले बढ़िया है। कौन बढ़िया ना, बढ़िया ना घटिया, हाँ, समझे? चुप रहा यार, उल्टा जिन बोला। उल्टा बोला, वोट मांगे खोई ना, जौन जौन तेल लगाई है ना, वो जाना उनसे केउ नीक हइये नहीं बा। और कॉलोनी मांगे जा, तो कहीं मिल जाए, मिल जाए। देखा था छान अब के उड़ गए, एक के झोंका मारिस। चुप रहा, मुँह ना बंद करे रहा, ना जौन मिलवैया है वो ना मिले। दे तो उनके माछी, समझे? चुप रहा यार, पीछे देखा पहले। बतावत है, जिन बोला, जिन बोला, तो समझ में आवत नहीं। का हो? मतलब यार, हम एकदम ऊ होइ गया ही, हैं? और का हाल है प्रधान जी? अरे हाल चाल जाए भाड़ में यार। मतलब आए तोरे खिया सुने जो नाटे आन्ही आ रही तो आज छप्पर उप्पर उड़ गया, हम कहे चली देखी कुछ मदद कइ देई, तो तू हियाँ हमार बुराई करता। बुराई ना, हम इनका बतावत रहे, प्रधान कितना बढ़िया। चुप रहा यार, या घटिया उटिया अपने कहत रहे ने कि बताओ कॉलोनी ना दे यहाँ। अरे हम सब सुनत रहे खड़ा होई के, अबहीं के ना आए ही हम। अरे जाए दे प्रधान जी, हम जौन कहब उहे करी। अरे का करिहैं यार, बात करत है, हम रहबा। यार। प्रधान जी देख ले, गरीब मनई, यही एक झोंका मुड़ के पूरा देख ले। हाँ, तो यह चीज यह कहत है ना कि यार है, हम सोचे चलते ही कुछ आर्थिक मदद कर देबे, लेकिन तू यार मदद के लायक कहाँ ना है। ना है प्रधान जी, बल्कि कहतो रहा, कहत रहा ना। हाँ। अब की प्रधान फिर जीती हैं। और का? कहो। और का? एक माहौलो बना है। बिल्कुल बनाए यही। तब तो फिर ठीक है यार, अब की सोचत है यार ना। हमारे अंडर में 18 लौंडा, हाँ, इतना जान ले। कहत रहे प्रधान कॉलोनी दे दें, तू जो कहत रहे ना, कहत रहे पूरी जिंदगी तेल लगाओ। कहो। और का, वो जो अरे तेल लगावे, जिन लगाया यार, वो बात ना है ना, हमारा फर्ज है कि तू हमरे मौजा गया, अगर तोरे रहा गुजारा ना है ना, हमका कॉलोनी दे, मतलब हम कॉलोनी देब। अब जौन आप बुराई सुने, तो अबहीं सुनन बाद में, ओकरे पहले अच्छाइन करत रहे, सोचत रहे। अरे पता नहीं अच्छाई करत है कि और गरियावत रहे। ना गरियावत ना है, प्रधान जी एक काम करे, इनके घर बनवा दे, बेचारे के अपने लगस बनवा दे, कॉलोनी जो जब आए, हाँ। पैसा धई ले भाई। काट ले। ई काम ना हो पाए, काट ले ओट ले वाला, समझत है कि ना? ये बिना कि जौन गवर्नमेंट पैसा भेजे, इनके खाता में भेजे, बाद में काम देबे ना करब तो का करब हम? अरे तो निकलवा के दे देंगे। अरे कौनो भरोसा? हम कहते अकाउंट नंबर होता है लगवा दे। तो कहाँ से पैसवा आए फिर? उल्टा सीधा सोचत जात है। का अकाउंट लगाई है, का बद्दा ही दे जोन दे यार, फिर खर्चो बर्चो सरपतो ही भरे कुछ। अरे अबहीं दे ना आए रहे यार। ए प्रधान, तू कह दे यार। अरे बेका आए देखे ओके, हम कहे, चली देख ताक ली कितना नुकसान भा, वही हिसाब से इनका कुछ दे देबे। ए देखते ना पूरा उड़ गया है। वो हुआँ कुल तय पूरा उड़ा बा। का देखा बान्हे रहबे न भाई, हो उड़ जाबे करे। प्रधान जी छान ओइसने का सरपतो रखे रहे हैं, बस। अरे कौनो पता नाई ना, जानता सब बहुत दिमागदार हाँ आजकल ना। बान्हे के जौन आटे होता मा वो तो खखरौते में लइके बांधे के चाही तो बांध नहीं, वही फट्ठिन में तनी के पुच्च पुच्च टूट जाए जहिया। ठीक है प्रधान जी, जाए आप। आय? जा। अरे नाराज काहे होता है यार, तोहका हम मदद करब बस, समझत है कि ना? हाँ। चला ठीक है। देखा था कितना चिरकुट है प्रधानी। अच्छा चुप रहा, नहीं जौन देखे हैं उहे न पाउबे। कहा ना पाऊ, कहा तो निकाले ने को। अरे यार, जब ना जन कहे तो वहाँ दे, न देइहैं तो वोटे जिन दे, ओमा का करे के है? हाँ, उहे करबे करब। बतावत है, पीछे है, पीछे है, जिन बोला। एक्के दाएं बोले, समझे कि ना? इहो ना एक सन की यार ताव कहती, वो कहती। तई जाए, ये उठावा, तई ईंटा लगाई। वो कहती है, जा गलियरवा में।